ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय। क्रीं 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 फट्। ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय। क्रीं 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 फट्। ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय। क्रीं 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 फट्। ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय। क्रीं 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 फट्। ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय। क्रीं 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 फट्। ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय। क्रीं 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 फट्। ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय। क्रीं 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 फट्। ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय। क्रीं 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 फट्। ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय। क्रीं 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 फट्। ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय। क्रीं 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 फट्। ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय। क्रीं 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 फट्। ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय। क्रीं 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 फट्। ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय। क्रीं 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 फट्। ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय। क्रीं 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 फट्। ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय। क्रीं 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 फट्। ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय। क्रीं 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 फट्। ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय।
क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं क्रीं क्रीं
दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट् ॐ क्रीं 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 दक्षिणकालिकै प्रत्यक्षदर्शय क्रीं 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 फट्